पता ना का, का देखे डरी लागत बा, ना दूध पियावे के मन करत बा, पता ना भगवान इतना बड़ा करे कि उहो निकाल दे है, डर लागत बा। जिंदा बा हो। ले, पियो। न पियावत ठिकान कुछ, भगवान पता ना का कइ देहे है, एकदम दिमाग खराब कइ देहे है। भैया, इधर आ। कौन कौन है? अब वीडियो बनाएंगे। पे एलियन पैदा हुआ है? ए लड़के, बताओ। हाँ। चल, चल। छगड़ी का बच्चा है। नमस्ते साहब। नमस्ते। कैसे आवा हुआ साहब? हमको खबर मिली है। क्या खबर मिली बा साहब? कि एलियन? हाँ, छगड़ी का बच्चा एलियन। अरे साहब, ये जान लिया कि छगड़ी के बच्चा तो भवा बा, ये आई है आज साहब। ये आई है आज। कै दिन का हो गया ये? अरे साहब, आज वो कल ही है दी सी। हाँ, ये आई है। आटा है। हाँ। दूध दूध पियाई थे, दूध दूध पीन ना पावत बाटे एकदम। अच्छा, अच्छा। ठीक। ये पूछा है का उनके कि इसके जांच पड़ताल नहीं हुआ है इसका? डॉक्टर नहीं बुलाई थी? नाही साहब, एकदम इनके पीछे परेशान है। डॉक्टर वाक्टर नाय बुलाए, ये जान ले भगवान पता ना काव कइ दे है। देखत है ऐसे कर जात पर। ठीक, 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 ठीक। एकदम ये जान ले रवाई आवत है। हाँ, हाँ। भगवान वही लागे, ये जान ले इनका उठाए ले होते, तब ना दूध पिए थे, या ही सिरिंजी से दूध दूध पियावत है, पीते ना है। ठीक। आय, आय। देखत है, ऐसे जौनी लंग कर रहे, तौनी लंग कर लुरुक जाते। अब यहाँ गटाई में पता ना है, डॉक्टर वाक्टर ना बुलाए साहब। हाँ। या गटाई में पता ना है का होई गवा है। हाँ। बहुत तरस आवत बा, भगवान यहाँ उठाई लेते यार। देखत है। देखते हैं जरा इसको। देखा जा साहब। एलियन साहब ना लागत बा। नहीं, एलियन साहब नहीं लग रहा है। हाँ, सही है। छगड़ी लागत बा ना? हाँ, छगड़ी लग रही है। वाह। हाँ। बोलतो बा। हाँ। अब के सूचनवा दीस आपका कि एलियन आए? हमको खबर मिली थी, लोकेशन कोई बताया था हमको। हाँ, तब आप अकेले आए हो वहाँ? हाँ। अच्छा साहब। ठीक। ना, ये कल ही दे रही ना, तो डॉक्टर वाक्टर आ रहे, कहीं छगड़िए आई थोड़ा, एकरे भले बार बार ना आए ना। हाँ साहब, अब का, अब झूठे केहू सूचना दीस आपका। देख लियो साहब, तसल्ली होई यार, देख लियो ठीक से, जांच पड़ताल, ओके देख लियो सब कुछ। हाँ, सारे सूचनो दिए वाले एलियन पैदा होइ जात, बताओ, जौन जौन हो फौड़ा दिए थे। इहा है, जैसे चिरावे, उड़ावे का चिरई त उड़ाए दिए अंडा, ई वो छगड़ी के बच्चा उड़ा, ओकर दिन के, हाँ, एलियन पैदा भवा उनके घर में। अब देखा जाए साहब, अपना देखा जाए। हमको तो नहीं दिख रहा है, बहरहाल। आपको गलत सूचना कोई दिया है। हाँ साहब, केहू गलते हंसी के मारा बताए होए, तुहूँ डंडा पटके चलाए होबो कि चले 100-200 मिलिन जाए, आए? अभी तो सला सलम कई के ढाके वाके रही थी, रखे रही थी। ना दूध पियत बा, कुछ न कुछ यही है। चिम्मचस ना पीस त लइके आए थे, ई डॉक्टर के मांग के इसे पियाई थे यो। ठीक। तब ना पियत बा। ठीक। ठीक बा, लाओ साहब रख दी। ऐसे इनका देखे डर लागत बा, दूधो पियावे डर लागत है एकदम। जाई? चली बाप, चली। रेडी। हम रख दी। जी है तो जी है, नहीं तो ओकरी है। चलो, चल, तू है। ले, लेके चल। चल। पकड़ इसे, लेके चल। ओढ़ा, ओढ़ा, धरिस भैया।